रोटिया लियो हो बूढ़ा और। नाई चाही हमें और रोटी। और नकिया का मुने हइस रे घुघुटारी? अरे अब इन्हें बुढ़ंचो का के बतावे कि टट्टी खान गंधात बाटी, नाक नाई दई जात बा। इही नाते नकिया मुने हई। यतना भक्तिन होई गए बाटी हो, देखो, पावे तो करहिया सूंघ के खतम कई दिए। हो देखो, हमें देख के कस नकिया मुने हई नकिया, कि हमार खा पियब निहारत हई रे, कि कौनो मंतर उंतर पढ़त हई रे, आय घुघुटैया। हे बूढ़ा, अब जादे ना बोलो जानियो, अगर मंतर पढ़े आवत ना तो मंतर पढ़ के कहिए ना तुहें ठिकाने लगाए दिहा होइत। जानियो, मंतर वंतर हमरे नाई आवत है। तब काहे का नकिया मुने हई हो घुघुटहियो कि खाबो नाई तू आज के बाद, कि आज के बाद तू नाई खाबो अंडा गोस मछरी? बहन से उठत हमें देरी ना लागी, जैसे उठेन ना तैसे चापे बैठ जाबो एक थरिया। हे बूढ़ा, जैसे अपना हउआ अंडा और मुर्गा मछरी खौनी ना, वैसे हमें ना जानो, तू गिद्धिन है गिद्धिन। तू आपन खाओ, खाओ, जानी, और तुमसे केउ बची ना, तब और केउ पाई। अरे, बैठे बैठे कहा थी कि एक एक थरिया चपिहैं। अरे, अपना बैठे बैठे तब से ही पचवा थरिया हुआ बैठी बाटू चापे। पेटवे नाई भरत बाटे तोहार, है नाही तो। नकिया ऐसे मुने है ना बूढ़ा कि गंधात है गंधात, तोहरे बजुइया मा ना खड़ा हुए मन नाई कहत। नकिया प जो हथवा ना धरब ना, तब अब्बे बेहोश होइ जाब, बेहोश, और 4 दिन होश ना आई हमरे। इतना गंधात बाटिउ तू मरल मूस खान, जैसे सड़ा गुह हुए 10 दिन के, वैसे गंधात बाटिउ वैसे। हाँ घुघुटैयो, भतार काटो, जैसे अपना महकत बाटिउ महकत। हो, घर के बूढ़ पुरनिया होई नहाए नाई पाइत बाटे, तो हम गंधाइत बाटे। हमरे बजुइया भैया नाक बंद कइके खड़ी बाटिउ तू। चली जाओ ऐसे, नाई बहे थरिया मुँह चाप दे मारब अब्बे। अच्छा बूढ़ा, अपन ही समझदार है, बड़ी बड़कवा है, अपने शांत होई जाओ, खाई लो चुपाई मार के। खातो महिया तोहरे लोग दादा लड़े लागत है। मने हम लड़त बाटी कि घुघुटैया देखत बाटी हमरे बगलिया कस नाक पकड़ के खड़ी बाटे? आ ठंडी महीना बाटे, बूढ़ मनई बाटी, 10-15 दिन हम नाई नहाने तो हम गंधाइत है? अरे जो तोहरे लोग ना होती ना तो ये लतवा से मार के हमें ढकिया के बहाई देती। कातिन जा बुढ़िया ते गंधात है, इतना ये मनबड़ बाटी दीद चप्पल। अच्छा, उ कुल रहा दियो ना अम्मा, ई बताओ कि अंडवा केस बना बाटे? बड़की दीदी अपने हाथे बनाई बै रचि के। बहुत नीक बाटे, बहुत नीक बाटे बहिनी, लेकिन तो तनका भर तीत होई गे बाटे। ये घुघुटारी जवन बाटे हमरे पीछे ना, ये मसलवा पीसे रही ना, जानबूझ के मिर्चवा भर दिहिस होई। सोचिस होई ना कि तीत होई जाई तो बुढ़िया ना खाए पाई, लेकिन ये नाई जानत है कि चाहे जितना तीत मीठ रहा है, बूढ़ा आज अंडा खइहैं तो खइहैं। पचवा थरिया हुआ है और भाई पाँच थरिया और खा। अरे अम्मा, भाई पाँच थरिया और खाबे? अम्मा बस कर, बस कर, कब्बे नाई से हमरे लोग ले ले बैठी है और तू कहत बाटू कि जौले हम खाए के उठ ना जाब तौले खाए के शुरू ना किहू। हमरहुन का खाए दे अम्मा। देखो चंपा चमेली, जो हमसे बची ना तब वही लागे खायू, जानियो। पहले हम खाई लेबे अघाई के, तब जौन बची कुची तौन तोहरे लोग खायू, और नाई तो जो घटी तो अपन रुइन पोए लिहू जौन खाए कोई। तौले हम उठी ना जाब खाए ना, तौले खाए शुरू ना किहू, केउ जनी शुरू किहू ना, जाने लिहू। अम्मा रे, बहुत तेज भूख लाग बाटे, जानिस? कब से हमरे लोग बैठी आई कि अब खावा जाई, अब खावा जाई, पाँच थरिया तक खाए भाई, तनका हमरे लोग के ऊपर तरस खा, अब उठी जा। वही अरस और तरस अपन अपन बैठ बैठ खाओ, जानियो, खा पिया तब तो हमार हाथ गोड़ चली, और नाई तो जौन मेर के बिटिया पतोह मिली बाटी ना कि वह लिजात तो केउ किनारे नाई है। हथवा पैरवा हमार चला करे, यही नाते रोज हम गोस मछरी अंडा कुल खाते रही थे, जानियो। हे भगवान, हे भगवान, उठाए लियो, उठाए लियो, हम्मे नाई, एका बुढ़िया कहियन, अत्त कहि दिया है, एकदम अत्ति, जेका अत्ति कहा जात है। रोज रोज गोस मछरी अंडा ददई, जू कचाई गे बाटे बनावत बनावत, और जो नहाए के नाव लई लियो ना तो इनके फाट जात है, फाटी। नहाती नाई ददई, इनके लगे मछियो नाई बैठत ही, मछियो इतना गंधात बाटी है। ई बताओ रे मोटकनी कि तोहन के कौनो बीमारी होई गे बाटे का? अपन हिम कुल मिला बतुआए लागत हो, कब्बो ऊपरा मुँहा कइके कौनो बतुआए लागत है, कब्बो हरिया मुँहा कइके केउ बतुआए लागत है। कौनो बीमारी लाग हुए ना तो इलाज कराई लियो माई लोग, यही लागे से नी बीमारी ले ले बैठी है। का भय अम्मा, यह ऊपरा देखत रहन कि घाम वाम निकरा है कि नाई, घाम निकरा हुआ तो गरम पानी कई दी, नहाए वहाए लियो। हमरे नहाए के पीछे तो तोहन परी न रहो, एक बात जान लियो, नहाए हमार दुश्मन, चाहे घाम निकरत है चाहे बतास। अबही हम यही ठंडी महीन 15 दिन नाई नहाब। और सुनो मोटको, एक कटोरी अंडा निकाल के पहले धई दियो, अब हमरे भूख लागी 1 घंटा बाद तो खाब, नाई तो राती खाब। हो देख रे दीदी, अतना कुल खाबो की हो, कहा थी कटोरियों कई के रख दियो अंडवा, तो हमरे कुल मिली काव खाब। हे दीदी, ये अम्मा तो अपने ही बारे में सोचत बाटे, खाव खाव की है, बा काव करा जाए। हे भौजी, थोरे थोरा अंडवा हमहू कहे दे दियो, ई हमरे लोग के दे दियो, खाई लेवा जाए, भूख लाग बाटे, महकत बा और दूसर खनवा खाए के मन नाई कहत। नाई रे मोटकी, केहू का दिहे ना, पहले हम खाई ले, बची तो दिहे। रुक जाओ बच्ची, उठ के चली जाए दियो अपने अम्मा कहियन, तब वही लागे खाओ, भूखा ना रहबो हमरे राज मा। दियबे तोहरे लोग का अंडवा। अबे घुघुटारी, जब सरवा हमार खटिया लगाए दे, हम आइत बाटे खाए वाए के ना, तनका भर वल्ली जाबे, वहीं सोई जाब। ठीक है अम्मा, जाइत है। तो का नाई कहित रे घुघुटारी, हम ललका कहित बा। हेलो जिज्जी, रोटिया पकड़ो, हमरे जान परत बा, अब्बे उल्टी होई जाई। जाई हम उल्टी कइ ली तो जिज्जी। हाँ, हाँ, जाओ, जाओ बहिनी, नाहीं कहूँ यहीं डाँक पोक देबो तो कुल बेकार होई जाई। हर जाई अब बिटिया रे, हमरे बगली खड़िका होई गई, इनके उल्टी आवे लाग। ए अम्मा खाई, बैठी रहबो दोनों मिली कि खाई देबो कि उठाए के थरिया वही मुँह तोहरे दोनों जनी के फेंक देई, भुखासी है। चुप रहो बहिनी, कही तो बाटे कि रुक जाओ, अब्बे तोहरे लोग खायू। खाओ अम्मा, तू खाओ जल्दी। फुहारो, बदबू वाली बूढ़ा, एक कराही अंडा चाप के आई बाटे खर्राटा लिए थी। खर्राटा, नहाए न धोवे का और मछरी गोस अंडा रोज चाही चापे का। अरे दखिनहा, धीरे धीरे, काहे टेंशन लियत बाटू? चलो खटियवा सुधा उठाए ले चला जाए, और वहीं बोरिंगिया पे पनिया चलत बा, वहीं लथराए लथराए खूब नहुआवा जाई। हाँ जिज्जी, सही कहत बाटू। आओ चली खटियवा सुधा उठाए लइके ना वही बोरिंगिया पर लथराए लथराए मल मल के घस घस के इन्हें नहुआए दिया जाए। नाहीं तो ई जो ये 15 रोज और ना नहाली ना तो अपने दुआरी पर कुकुर ना मूती। हाँ हाँ, हमार जिज्जी, खटियवा सुधा उठाए ले चलो, नहुआए दिया जाए। अबही तो लगा जाए गंधात ही ना, अब 15 दिन और ना नहाइहैं तो दूरियो से मनई अइहैं जइहैं तो जान जइहैं कि बुढ़िया कितना गंधात ही, नहात नाई। हाँ हाँ, तो चलो उठाए लिया जाए खटियवा। अरे जिज्जी, खटियवा हुमसत नाई बा, ई बुढ़िया देखही पातर चीतर बा, खटियवा हुमसत नाई बा। अरे ललका जिज्जी, जब दूनो टाइमिया मछरी, मुर्गा और अंडा चापत बाटी तो कुल वजनैया कहाँ जाई? खाली देखही पातर ही। अरे अंदरवा से एकदम ठुअस ही ठुअस बुढ़ंची। अरे उठाव रे ललकी, और दखिनहिया तहूँ मदद कर, जानिस नाई जो उठ गए बुढ़िया ना तो कुल किए कराए पर पानी फिर जाई, जानिस। अरे ललकी, जल्दी चल, जल्दी चल, बड़ी वजन बूढ़ी। चलो, राम नाम। अरे दखिनहा, ई का बोलत बाटी, बूढ़ा जिंदा ही जिंदा, राम नाम करत है। अरे जिज्जी, सौको ना बुताई, का जनी कहिया भगवान उ दिन लइहैं, तो कम से कम अबहिन से सौकवा बुताई ली। राम नाम, राम नाम सत्य है। अरे मोरी माई रे, अरे बाप। दादा करो चाहे माई करो, बूढ़ा आज तुहें केउ नाई बचाए सकत है, जानियो। खाए का चाहे तुहें रोज मुर्गा, मछरी, अंडा, और नहाए के नाम पहिया बाबा जी के टुल्लू। आए बड़ी हुसियार हो तू। अरे बाप रे, अब गल जाई हमार दहिया। अरे दादा रे। अरे तू कागज के बनी बाटू कि गल जाई तोहार दहिया? जब घरा कहा जात रहा कि लाओ बूढ़ा गरमाए दिया जाए पानी, नहाए लियो, तब नाही। 15 दिन नाई नहाब औरो। घर दुआर गंधुएबे हैं कि नाई नहाबे? बहुत सतावत ही ददई हलवावन के बिटिया हम। हु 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 ना करो बूढ़ा, जानियो। हाँ, ये सबुना लगाए देई बराव में है, चलो बोरिंगिया का गो बैठ जाओ और नहाए लियो। अरे मोटकनी रे, मार डरबे हमें का, निकाल इनसे, निकाल इनसे, हम पनिया बहुत ठंड बाटे ददई। हे जिज्जी, हलो बाल्टिया लियो ना, आओ यही से भर भर कई मुड़वा पहिया बूढ़ा के पनिया डाल दियो, हर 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 हर। हाय बाप रे, भागो, भागो। कहाँ भाग के जाबो, कहाँ भाग के जाबो? पकड़ के तुहें खड़ी बाटी या खतवा सनी, जाने रहो, कहाँ भाग के जाबो? आज तुहें ना इतना नहुआइब, इतना नहुआइब ना कि तोहर भूसी छोड़ाई दे, भूसी। फिसलत बा पूरा दहिया दादा, इतना कइयान है। हे जिज्जी हे, हलो यहते पाथर हेर के लइके आए बाटी ना, यही से रगड़ दियो बूढ़ा के दहिया, पिठिया, पेटवा, हथवा, गोड़वा, गलवा कुली है। साबुन से नाई छूटे वाला बाटे उनके देही के मैल, जानियो। हलो रगड़ो, घसर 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 घसर। हाँ हाँ, सही कहत बाटी, लाओ लाओ लाओ, पथरा वही सनी रगड़ देई। ई साबुन से छूटे वाला नाई बाटे, जैसे मछरियन के चोइटा लाग जात है, वैसे इनके बूढ़ो के लाग है। अरे मोटकी अम्मा, जाए दे, जाए दे। हाँ, रगड़ो जिज्जी, रगड़ो यही पथरा सनी, तब देखो कैसे बूढ़ा के चोइटवा छूटत है। अरे दादा रे, अब हम जाम जाब, जाम जाब। अरे बचाओ हमें गौवा वाले, बचाओ, बचाओ हमें। अरे बूढ़ा, गौवा वाले तुहें काऊ बचइहैं, जहाँ लइके आए है ना कि वह दूर दूर तक मनई नाई बाटे। ए बूढ़ा, मुर्गा खाबो, मछरी खाबो, अंडा खाबो, हाँ? यह उमर महियन मनई राम राम भजत है, ये मुर्गा मुर्गा, मछरी मछरी, अंडा अंडा भजत ही। अब नहाए के नाम पर बाबा जी के ठुल्लू। आज जिज्जी इन्हें नहुआए दो रगड़ रगड़ के, अगर चाही तो दुई चार पाथर और ले आई, धई के दबाए दियो। अरे भतारा काटिन, तोहन का सत्यानाश हुए दादा, यतरे ठंडिया महिया लाई के हम ही बोरिंगिया में नहुआवत बाटिन। धोखा दीन ही रे कुल मिली, हम्मे मिलके सौते में लइके आई हैं, बोरिंगिया में फेंक दी बाद दई। आवे दियो हमरे बेटा मन कहिए नब्बे तब कही था वही लागे। हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु जूका, हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु जूका, हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु जूका। अरे दादा रे, भागो, भागो। आओ बूढ़ा आओ, भागी ना पइबो, अगवे ठाढ़ है हई। बूढ़ा यहरिया आई जाओ, जान लो, नहीं बोरिंगिया मा ना अब पकड़ के बोर दियब, तोहरे नाते तो हमहू तो भीज बाटी बोरिंगिया मा हलिके, यहरिया आई जाओ कहित बाटे। अच्छा, हमें आज जाए दे, आज जाए दे, अब हम रोज नहाब, रोज नहाब, सही कहत बाटी मोटकी। सही कहत बाटी बूढ़ा, हाँ? पहले खाओ अपने मछरी गोस के कसम कि हम रोज नहाबे। हाँ, हाँ, मोटकनी, सही कहत बाटे, नहाब हम रोज नहाब, लेकिन आज हमें छोड़ दे। सही कहत है ना बूढ़ा, अगर अब की लइके आन बाटे बोरिंगिया महियन छोड़न बा, अब की लइ जाब तलवा में फिया की जाई, जान लिहो। हाँ, सही कहित बाटे। हाँ।